मिलि गा तोहरे करिया जग ठंडा, और खाइ लो लब से फुलकी। भइया लोग जानेउ नाहीं, काल ही बजारी से लौटा रहेन इन्हें बैठाए, गवा रहेन सब्जी लिए। राही में एक ठो फुलकी के ठेला देखान, ये गाड़ी पर से कूद परी। लब दे पहुँची और 40 रुपए के फुलकी खाइ गई। अब सुबेरन से इनके पेट पिरात बाय और लाए के यहाँ देखो एडमिट करायन है। अब मने बताओ, 1000 रुपया बेड के चार्ज होइ गवा और ऊपर से ई महंग महंग दवाई। अब चलें दवाई खाएं, पहिले फुलकी ढकेली, अब दवाई ढकेलें, और ऊपर से हमरे जेबी में जौन धरे रहेन लॉकडाउन में कौनी मेर बचाए बचाए, उहौ चला गए। अब बताओ, का करी यस मेहरारून के? निरहू बप्पा, ढेर चिपिर चिपिर ना करो, बता दी था तुमका। मने बताओ ले हाल, फुलकी खा लेन तो कौन आफत आई गा? अरे गर्मी लाग रही, 2-4 दिन से गर्मी की है, मारे हैं आफत मचाए हैं। अब मन कहत रहा तनी पेट ठंडक मिल जाए, खाए लिहन, लेकिन ये और गरम कर दीस, नाई जान पाएन। अब एक तो लॉकडाउन में कहूँ न टिकिया, समोसा, फुलकी, ये सब मिला नाई रहा, जो चुटचुटात रहा, दिखाए पड़ा ठेला, तो खाए लिहन। अब बीमार हन, कमात क्या का करती हो? दवैया तो करइबे करबो। वाह लियो, देखो भइया लोग, चली है नेताइन बनि के, फुलकी खइहैं। बताओ भइया, यह जवन है लॉकडाउन में, एक तो जेकरे पास जवन आना दाना धरा रहा, उ तो वैसे खतम होइ गवा। ऊपर से कहूँ से यहार वहार के जर जुगाड़ के व्यवस्था कइ के साग सब्जी भरे के बटुअरत है, तो वका ये मेहररुए जवन है, मारत ही फुलकी और चाट और ई अलल गरल खाइ के तबीयत खराब कइ लियत ही। मने बताओ, अब हम कहाँ से व्यवस्था करी? रोज 1000 रुपया के दवाई लागे, डॉक्टर कहिन एक हफ्ता इन्हें एडमिट राखे के पड़े। 40 रुपये के फुलकी नाय खाइन, 40,000 के बिल बनाए दी। कहो निरहू बप्पा, रुपयवा हमसे बढ़ि के बा? अरे हम जिंदा रहब, तुहे खवाई पियाई मोटवाई, त तू और रुपया कमाई लेबो। अब गलती एक नाई होइन गे फुलकी खाए के, त मने हमार जीव लई लेबो। ऐसा है ना महारानी, तोहरे यस चार मेहररुआ अगर होइ जाए घर में ना, तो घरा का बेच खाए। मने बताओ भइया, यह मेर के बाटी कहा थी गलती होइ गए। अरे खायु रहा तो दुइये चार ठू खाए के रहा, धइ के हुलत चली गयू हरर हरर। अब बताओ हम कहाँ चला जाई? माँगे ना तोहरे भइया से रुपया कि दे दो 10,000, तोहरे दीदी बीमार ही, ठेंगा देखाए दीन। वही तो बढ़ाए हैं तुहें, वही लाए लाए फुलकी और चाट टिकिया खवा खवा तोहार जवन है जीभ चटोरी के हैं। भइया हमरे इतना औकात ना है तुहें फुलकी खवावे का। देखो, ऐसा है कि झगड़ा तोहार और हमार बा। यहाँ हमरे भइया का, हमरे दादा का बीच में ना लाओ। वह हमें राजकुमारी अस राखे रहे, और तू लइके आए हो अपने घरे, हमें नौकरानी बनाए ले आओ। रोज संझा सवेरे इनका भोजन बनाए के देई, इनके लइके घूमत होई। और ये जौन बाटे, ये हमें कहा था कि ऐसा नहीं वैसा। हमरे भइया और दादा का नाम ना लियो, बताई बा तुमसे। नहीं, अब खटिया पर से उठ के वो देखा कचर दिया तुम्हें। देखा तो भइया, ये बीमार बाटी, बताओ ले हाल, बीमार ही है, कहा थी उठ के अब कचर दिया। अरे दादा, बज्र कहो राम, हाय राम, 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 कचर देबू हम्मे तू? अरे दादा, अच्छा ऐसा करो, अब तू अपने भइये का, अपने दादा के बुलाए लिहो, जाइत बाय। अब तोहार कौनो व्यवस्था नाहीं हमरे लगे। और ठिकाए जायु तो घरे आवे को आयु, नाहीं नैहरे चली जायु, तोहार कौनो जरूरते नाहीं हम्मे। अरे सुनो, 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 ऐसा नाहीं है। अरे जानते हो ना, अब जद बद निकल जात है। एक तो वैसे बीमार हन, और कचर कचर किहे हो, आग मुड़े पे यहाँ मुड़खैली किहे हो। एक काम करो, घरा तनी फोन करके पूछ लियो कि वह जौन बाटी अम्मा कुछ खाई पी कि नाहीं। बेचारो ठीक रहेन तो सुबेरे 9 बजे उठ के चाय पानी दई दियत रहेन। अब जौन बा, पता नहीं 12 बजत बा, कुछ खाई पाई कुछ कि नाहीं। तू अम्मा के टेंशन ना लियो, गुप्ताइन भौजी के बोल आ रहेन, वो लाए के चाय पानी पियाए गए, खानो पीना दे गए हैं। तू उन्हें करती टेंशन ना लिया करो, गुप्ताइन भौजी हैं, जब तक गुप्ताइन भौजी हैं तब तक हमें चिंता ना बा कोनो। अच्छा, तब तो हम कही कि ये काहे कहा था कि नैहरे चली जा। गुप्ताइन भौजी, हाँ, हाँ, गुप्ताइन भौजी तोहार कुल हैं। और जौन कमा धमा लइया गुप्ताइन भौजी के दयाओ, हम देखी तो रोज सुबेरे मुँह धोए के पहुँच जात चाय पिए गुप्ताइन भौजी के यहाँ। अब हम जान गए तोहार दादा। हाँ, राम, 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 राम। अब हमरे समझ में आवा कि तू हमें काहे नैहरे भेजा चाहत हो। अरे ददई। अरे ऐसा बात नाई है यार, गुप्ताइन भौजी महतारी समान ही। तू ये मेहररुए भैया ना जनतेउ नाई, बड़ी पंचायतीन होत ही। ये कुछु इन्हें जौन है अगर कहि दियो तो ये तीन के तिकड़म तुरंते जोर लेत ही। भैया लोग, ये तो परि गई बीमार, लेकिन आप लोग का जाने रहो कि अपने मेहरारू का फुल्की खवावे न लइ जायो, और अगर लइ जायो तो 10 रुपये से ज्यादा फुल्की न खवायो। 40 के फुल्की खाई, 40,000 के बिल बनावत हैं। ध्यान राख्यो बाबू, ठीक बा? चले तो फिर मिला जाए कौनो अगले वीडियो में। तो अगर चैनल सब्सक्राइब कर लियो अगर नीक लागे वीडियो, और बाकी एका शेयर वेयर कर दियो अपने हित मित्र बंधु किया, जेकर मेहरारू फुल्की ढेर खात हो, ठीक बा? और इन्हें देखी तो तब तक ठिकवाई थे कौनो मेर के जर जुगाड़ लगाए।